आज भैया, कान से बहरे लोगों को ना, खाना पानी बिल्कुल फ्री, नाश्ता फ्री। आइए, आइए, आइए भैया, आइए, आइए, आइए। गांव में भी जन सेवा, जन सेवा, आइए, आइए, जन सेवा। हाँ, कान से बहरे लोगों को खाना बिल्कुल फ्री। आइए और खाइए और जाइए, पैसा बिल्कुल मत दीजिए, फ्री, फ्री, फ्री। आइए, आइए। आइए, आइए भैया, कान से बहरे लोगों के लिए खाना नाश्ता बिल्कुल फ्री, फ्री। हैं? कान से बहरे लोगन के लिए नाश्ता फ्री बाटे, खाना फ्री बा? अरे वाह, ई तो बढ़िया बा, लेकिन हम तो बहिर हई नहीं। खाना फ्री कैसे मिली? आइडिया। अरे, हमार नाम है बनवारी और है हम सब पे भारी। एक्टिंग में ऐसे है कि बॉलीवुड फेल बा, और नहीं तो का। हाँ, प्रयागराज कार्टून, प्रयागराज कॉमेडी में जितने कलाकार हैं, उनसे वो हमार ज्यादा कॉमेडी चलत है, और नहीं तो का। हाँ, चल भैया, चल। बहिरा तो ऐसे बन जाब ना, नाश्तो कइ लेब, पैसो ले लेब इनसे, और का। हाँ, इनकर दादो बाबा ना पहचान पाई कि हम बहिर ही कि नहीं। साला 1000 चूना लगे। आइए, आइए, कान से बहिर लोगन के खाना फ्री बा। आइए, आइए, आवा भैया, खा और जा, पैसा बिल्कुल फ्री न दे। हाँ, फ्री बा सब, फ्री, मुफ्त, मुफ्त, मुफ्त। अरे का भैया, हमका गोहराया का? नाही। नानी? नानी किहाँ के जाई हो? अरे भैया, तोहका नाही गोहरावा है, हम ही गोहरावत ही कि कान से बहिर लोगन के खाना पानी फ्री। का कहा भैया? नाच गाना फ्री? और नाच गाना तो फ्री होता ही बा भैया। 149 रुपया के रिचार्ज कराओ, रील देखो दबाई के भैया 5G में, और का। अरे भैया तू जा, तोहरे लिए कुछ नहीं बा। अरे कहते खाना फ्री बा। फीस जमा करे के बा लड़कियन के। अरे तो भैया यहाँ काहे चिल्लात हा? जा स्कूली में, वहाँ जमा करा। वैसे स्कूल खुले 2 महीना होइ गवा, अगस्त चलत बा। हाँ, जून जुलाई में खुल जाता स्कूल। अरे यार, लगत बा बहिर बा का? का कहा भैया, भैंस हेराई गई? अरे यार, बहिर लोगन के नाश्ता फ्री। का कहता भैया, कटहर फ्री? अरे का कहा भैया? अरे भैया, हम कहा बहिरन के लिए नाश्ता फ्री है। हाँ, बहिर है का? अरे भैया, थोड़ा ऊंचा सुनिस ना। हाँ, तनी तेज से बोला। अरे यार, कान से बहिर लोगन के लिए नाश्ता फ्री बा। अरे भैया, यह बतिया धीरे से बोल दे, इतना चिल्लाए काहे बोलत हा? हाँ, कान से बहिर लोगन के लिए नाश्ता फ्री बा। हाँ। अरे भैया, कब से चिल्लात ही, सुनते ही नहीं है। का कहे? अरे के सोई यार, हाँ, हम सोवत नाई है। अच्छा भाई, कह रहे तेज से चिल्लाए के कि कान से बहिर लोगन के नाश्ता फ्री बा। हाँ। हाँ, हाँ भैया, का खाबा? अरे भैया, चिल्लात का है? जवन खवावे के होई दे, खाई ले और का। अब हमका का, फ्री में खाइन के बा। अच्छा, अच्छा, लई आवत ही। अच्छा भैया, का देई, समोसा देई, पकौड़ी? अरे भैया, फ्री खियावत हा, चाहे जवन दे, चाहे खरबूजा दे, चाहे कचौड़ी। अरे यार, बहिरन के सेवा करब बड़ा मुश्किल बा। हाँ, गूंगा के साथे जम जाई, इशारा कइ दे, लेकिन बहिर लोगन के ना। हाँ, अरे का लेई, पहिले का देई? अरे जवन मर्जी तवन दे दे भैया, काहे चिल्लाता है? अरे भैया, आपका मर्जी, जवन खियाई दे, हाँ, हम खाई लेबै, समझा? ठीक बा, ठीक बा। का पीठ पे बैठा हुआ? अरे लई आवत ही यार, हाथे से इशारा कइ दी, इतने बहुत बाटे यार, पगलवा दिया। ले भैया, दबाई के खाओ। अरे का बजाए भैया? इनका इशारे समझ, खा, खा। अरे ऐसे लोगन के सेवा करे के मौका मिलत है, त आत्मा तृप्त हो जात है। हाँ, कितने प्रसन्नता मिलत है, खुशहाली मिलत है कि ऐसन लोगन के सेवा करी। हाँ, भरा जरा बहुत बाटे घरे में, ऐसा सेवा करी। हमार नाम है बनवारी और हम ये सब पे भारी। ऐसा एक्टिंग कर गए, इनकर बापो दादा न पकड़े पाई, और का। अरे जब तक रहेगा समोसे में आलू, बनवारी खाएगा बन के चालू। अरे भैया, और ले आई समोसा? का कहा मौसा? अरे भैया, मौसा हमार बुढ़ाई गा हैं, देखा था हमार उमर, वो अब ना आई पाई। अरे भैया, हम कहा पकौड़ी ले आई? कचौड़ी के साथ एक कोहड़ा के सब्जी अच्छा लागत है। अरे यार, ए भैया, ए पकौड़ी, पकौड़ी, पकौड़ी। का पकड़ी भैया, का पकड़ी? जल्दी बतावा, हम पकड़ लेई, पकड़े में बहुत एक्सपर्ट है। कौनो बात नहीं भैया, काने के बहिर है, का करी। हाँ भैया, एका खा। हाँ। अरे यार, ये ऐसा बिहेव करत जैसे हम गूंग है। खाओ, खाओ भैया, खाओ। बहुत बढ़िया मनई बाटेन। का करबा, भगवान ऐसे कह दिया है, का करे, केहू के साथे अन्याय ना करे ऐसा। हे भगवान, केहू का अन्याय ऐसे मत करा करा, बेचारा बहिर बाटे। हाँ, अब भलाई करता ही, ओमे हमका कितना कष्ट होत बा। बहिर ऊ है बेचारा, कष्ट हमका होत बाटे। हे भगवान, ऐसे मत करा करा। खाओ, खाओ भैया, खाओ। आई थी, आई थी बहिन। हाँ, ऐसे लंठ बना रहो, खात रहो। हाँ, इनके पास मशीन थोड़ी है कि पकड़ ले। हाँ, हमार नाम है बनवारी, हम सब पे ही भारी। हाँ, तो यही एक दिक्कत है। कि कौनो गाँव वाले ना इधर देखाई जाए, नहीं पोल खोल देही, हाँ, फंस जाबे। आम नामू नामू नामू। अरे खाए भाई भैया, ले आओ, ले आओ, बहुत सही मनई बा। वाह भगवान वाह, कान से बहिर बा, लेकिन मनई बढ़िया बा। हाँ, अरे भैया, और ले आई? नाहीं भैया, चाउर ना खाबे। लड्डू ले आई? हाँ भैया, ले आओ लड्डू। कौन ले आई, मोतीचूर के ले आई कि बूंदी वाला? ए, जवन होई तौने ले आवा। अरे बाप रे, ये तो बहिर नहीं बाटे यार, एक्के बेर में लड्डू ये सुन लिहस, कहीं ऐसा ना हमका चूतिया बनावत होए। अरे बाप रे, ये तो पकड़ाई जाब यार। हाँ, अरे अरे, ये यार गड़बड़ हो गया। अब कुछ जुगाड़ लगावे पड़े, पकड़ जाओ तो पेल बहुत जाबे। हाँ, सारी इज्जत मिट्टी में जाए। अब भैया, ए, सुनाई देत का तोका, हाँ? बहिर नहीं है का? का भैया, हवा बयार नहीं चलत बा, बयार तो बिल्कुल ही नहीं चलत बा। यार, लगत बा हमहिन कंफ्यूज आ गए का, हाँ? हे भगवान, क्षमा करो। हाँ, अब बहिर मनई के सेवा करत रहे, अब उहे में होइ गए। लेकिन इहो बात है, अगर बहिर बन के केहू आयो गवा, हाँ, तो लूट लेई। यार, एकर कुछ व्यवस्था करे के पड़ी। हाँ, ऐसे ना मानी। हाँ, पता लगावे के पड़ी, बहिर है कि बना बहिर है। हाँ भैया, हाँ, खाए पिए बढ़िया होइ गए। अगर देखो, कहीं जुगाड़ करे पड़े, हाँ, दिमाग लगा दिया। अरे हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ, अरे हम ई कहत रहे, जौन मनई के आपके तलाश रही, हाँ, वो मिल गवा बा, हाँ, बा, हाँ, समोसा, पकौड़ी, पानी में वो बेहोशी वाला दवाई जौन बा ना, मिला दिए, हाँ, बस फटाफट गाड़ी लेके आवा, हाँ, दो तीन मनई और ले आवा, हाँ, हाँ, अरे बस बेहोश होए वाला बा, हाँ, अरे हम अपने जाल में फंसाए है खियाए पियाए के, अरे तू चिंता जिन ना करा, बेहोश होइ जाई, एकदम फिटेंट आदमी बा, हष्ट पुष्ट तगड़ा बा। हाँ, ओकर कलेजी, किडनी, आँखी, गुर्दा, फेफड़ा सब कामे आ जाई। बस, बस तू आई जा जल्दी से। हाँ, चिंता मत करा। हाँ, रखत है फोन, हम ओकर तनी झांसे में ले आई। ए, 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 इमहुर आवा, इमहुर आवा। का बतियात है, हाँ? केकरे बारे में बतियात है? इधर आवा। का भैया? हाँ, तोहरे बारे में कुछ ना बतियात रहे। नहीं, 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 अबहीं केहू कहत रहे फोने पे, हाँ, कि बेहोशी की दवाई हम समोसा वमोसा मिला खियाए है, हाँ, बस फटाक से आ जा एम्बुलेंस लेके, हम गुर्दा, कलेजी, फलाना ढिमपा निकलवाई दी, हाँ। नहीं भैया, ये बात है, तू कैसे सुन रहे? तू तो बहिर है। ऐसा है, हम बहिर नहीं है, बनावटी बहिर है। आ तू गलत काम करत है, अबहीं हम 112 फोन करके ना तोहका जेल में भरवाई देब, हाँ। हमार पहचान है, हाँ, बहुत पहचान है, यो समझ ले। हाँ, हवलदार से लेके डीआईजी तक पहचानत है तुम, समझे कि नहीं? अच्छा, तो ठीक बा, बुलाओ। वहीं बुलाई थे। अच्छा ही बतावा, तू तो बहिर रहे, कैसे वो हो गया? हाँ, कैसे सुन ले है? बतावा, बहिर रहे ना? ये बोर्ड पढ़ा, का लिखा बा? हाँ, लिखा बा, कान से बहरे लोगों को खाना बिल्कुल फ्री। निचवा का लिखा बा छोट छोट? हाँ, पकड़े जाने पर 1000 दंड। हाँ, तो ले आओ 1000 रुपया। तू काहे? तू बहिरा बन के हियाँ खात रहा फ्री में, वही बरे ई सब एक्टिंग करे है। हाँ। ए, ए, गलत है, गलत है, समझे कि नहीं? गलत कैसे है? कान से बहरे लोगों को खाना बिल्कुल फ्री है। हाँ, आ तू भेष बनाए के आया है और खाया है, तो 1000 दंड बा, पैसा देव नहीं जेल में जाबा। अब हम 112 फोन करत ही। हाँ, चलो, आ गया ना लपेटे में, बहुत होशियारी करत रहे। होशियार आदमी चार जगह डूबा था। ले आओ, चल, चल, चार जगह। कैसे हो चार जगह? एक हियाँ, दूसरा थाने में, समझा, तीसरा अदालत में, चौथा नैनी सेंट्रल जेल में, हाँ, नहीं तिहाड़ जेल में। हाँ, जावत है ये। हम कौनो गलत करे है क्या यार? यार, समोसा पकौड़ी दिखावा है। 420 के केस लगी, और का? और ते और, यहाँ थाने में जितना पेंडिंग केस पड़ा बा, सब साहेब से कह के तोहरे ऊपर ठोकवाई देबे। देखा, ऐसा गलत है, जबरदस्ती केहू के ऊपर आरोप गढ़त है ना, यही तो लोग गुंडा, मवाली, चोर, डाकू बनत है, समझे कि नहीं? हाँ, हथियार उठावत है, ये गलत काम है। 1000 रुपया दे, दे, नहीं मैं 112 फोन करब। अरे बाप रे, अरे यार, ऐसे जिन करा। चला, चला निकला, नहीं ठीक होई ना, चला निकला। अरे यार, बनवारी बाज गए ना आज। बड़ा आई यहाँ, बड़ा हियाँ भेष बनाए के, हाँ, हमका मंगरू के चूतिया बनावे, हाँ। आई भैया, आज भैया, कान से बहरे लोगों को खाना बिल्कुल फ्री। आइए, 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 खाना खाइए, बिना पैसे दिए जाइए। कान से बहरे लोगों को लिए खाना बिल्कुल फ्री, फ्री, फ्री। का दे, बतावा, फ्री के चक्कर में गए ना? हाँ, का जरूरत रहन बोले के? हाँ, सब वो चीज खाई लिया, खाली लड्डू में। हाँ, हमका लगा था लड्डू भगवान के चढ़ा था, और लड्डू में हमका भगवान फंसाई दिहन। हाँ, बहिरन के हिस्सा खात रहे, गए, गए, 1000 रुपया गया। भैया, अरे बहिनी लोगन, फ्री के चक्कर में मत जाओ, हाँ, समझे कि नहीं? और शकल भेष बना के तो बिल्कुल नहीं मत जाए, नहीं फंस जात जावे। हाँ, ऐसे बनवारी फंस गए ना, 1000 रुपया गा ना। फ्री के चीज फंदा बन जाता है। हाँ, चल भैया बनवारी, कहूँ से लूट खसोट के लिए आए रहे, 1000 रुपया रखे रहे, वो चला गया। का जरूरी रहन फ्री के धन शैतान के खाई, वही हाल बा।